तू तो बहरे है, के है अंदरवा? ओका कहत रहे ना, रोज शाम की ताला मार के चला करा हम। दुनिया भरे गाँव का एक सारे ही भगत है, तू बैठी है, लखी हम, हमका जा कहा तो। के आता, के आता अपनी लैट्रिन में हिला है? आओ ना, निकला जा। अरे भैया, ये तो अबे ट्रेलर रहन हो, अबे पूरी पिक्चर बाकी नहीं है। वीडियो देखे पहले भैया ये चैनल को सब्सक्राइब कर लिया और नोटिफिकेशन ऑन कर लिया, जैसे हमारा पहले कॉमेडी वीडियो तोहे लगे पहुंचे। तो भैया वीडियो अच्छा लगा तो ठोक दे कर एक लाइक देखा चाहिए और कमेंट करना ना भूलिया। सुनत हा? हे, उठा, सुनत हा? अरे, कहाँ कहीं सुनत हा? उठ जा, हे, उठ जा। अरे, तू बोले रहा, हम सुनत ही, बोले रहा, बोले रहा, कि उठ के बैठब जरूरी है, बोले रहा। अरे, गजब होइ गए, अपने भैंसिया भूसवे खतम होइ गए, पता ना रतिया में तो रहा, लेकिन अबहिन देखात ना है, उठा जा देखा। का करी हम, भैंस के भूसा खतम होइ गया, हमसे का मतलब है, खतम होइ जाए चाहे रहे, जा तू ओका देखा अपन की। का खाए हमार भैंसिया? खाए में तो दुधवे न दे, हैं? जा उठा पहले, जा देख के आवा कतहूँ से, कतहूँ भूसा उसा देख के आवा। ऐसे करा, तू हमका एक आध दे दे, तू बड़वा कटोरा, हम खाना वाना मांगे, कुछ बनवे में परबे न करब, हैं? सबेरे सबेरे केकरे दुआरे जाई, बतावा? अबे हम एक नींद सोउब, बिना एक नींद सोए हम उठब ना। ओए के उठे के बाद हम जाब कुल्ला दतुइन करब, चाय पानी करब, ओकरे बाद दुपहरे उपहरे तक देखब भूसा। जा अपन काम करा, अबहिन देखब कुछ देरी बाद, अबे सोए दे हमका। अरे तू अबे ना उठबे, तब का खाए हमार भैंसिया? जा सुखिन खिए से एक झुग्गा भूसा मांग लावा। अरे खुदे ओकरे खिया भूसा नहीं है, भूसा खरीदे के मारा बकरी जियाए है। तो बताओ क्या ओकरे खिया जाई एक झुग्गा भूसा ले ली। अरे तू जा यार, अबहिन हम जाब देख ले, इतनी देर में कहा भैंसिया मर न जाए। अबहिने उठ जा का भाई, कि जरूरी है जब तक चुतरे घाम न लगे तब तक न उठ गया। 12 बज गया है, अबे तक ओलरा है। यार तुसे बिना उठाए मानत ना जाता यार, डाल देत है डंडा, डंडा कइ देत है एकदम कि बस उठिन जा, उठिन जा, उठिन जा। हम जात ही लैट्रिन करे, तू बनावा जा एकदम बढ़िया अदरक वाली चाय, ओकरे बाद फिर निकली कतहूँ भूसा उसा देखे। अदरक खतम है, अदरक वाली चाय ना मिल पाए अब, कहत रहे लावे के, ला रहे हैं। कहो, अबे तो यार हम गए नहीं, उ चाय बनवत के है, तो ई के के बल्टी रखी है, दरवाजो बंद है, के हा हो, कौने बल्टिया रे? देख, के आ रे, कौन आ सार हमरे लैट्रिन में हगत है? अरे सारे, कौन आ रे? अरे सारे, बोली दिया, बोली दिया सारे, नहीं तो निकलता है मान सारे, ताहे गोड़ हाथ हम तोड़ के बैठा दिए तोहका। कौन आ रे, हमरे लैट्रिन में हगत है? सारे तहार लैट्रिन रखबे अपने के ऊपरी कंडा और हमरे के माइक हगबे। अरे बनवारी भैया, हम ही सुखे, सुखे लाल ही। अरे हमार लैट्रिनिया में आज थोड़ा पानी ना रहन आज। निकला तू आज, तू आज एकला थे ना, तोहका मारब तू फिर से हग मरबे। तोहका ससुरे अपने लैट्रिन में रखे हा ऊपरी, बतावत हा पानी ना आया है, तो हम देखे ना ही मारब सारे वह। सियाने भैया, ई सार अपने लैट्रिन में रखे है ऊपरी, या रोज सवेरे यानी हमरे किन में आज बैठत रहन। तब सोची इतनी जल्दी कैसे होता है भरत है। अरे सरऊ, अब निकलबे के 2-3 महीना बिना हिल जा, इकट्ठे 2-3 महीना कइ लेबे का आज? अरे केका हटई सबेरे सबेरे इतना चिल्लात है, सबेरे से एकदम लैट्रिनियम के है, तू तो बहरे है, के है अंदरवा? ओका कहत रहे ना, रोज शाम की ताला मार के चला करा हम, दुनिया भरे गाँव का एक सारे ही भगत है, तू बैठी है, लखी हम, हमका जा कहा तो। के आता, के आता अपनी लैट्रिन में हिला है, आओ ना, निकला जब बताई थी इनका। अरे भौजी, हम हैं सुखे, सुखे। अरे दरअसल हमरे लैट्रिन में आज पानी ना रहन, ई वजह सोचे चली बनवारी खिया, लेकिन बनवारी भैया सोवत रहन, हम कहे तब तक निपट ली। तू सारे निकला था कि हम दरवाजा तोड़ के अंदर आई, हैं? अरे बनवारी भैया, 2 मिनट रुक जा हो, हैं? अरे बनवारी भैया, का यार लैट्रिन बनवाया है यार, एक नंबर के मस्त एकदम टाइल्स वाइल्स लगवाए के एकदम। अरे तो एमन जेब हल्की करे ही, दबा के रुपया खर्च करे ही कि तोरी खान ऊपरा कंडी रखवावत ही, हैं? चला भागा, अगर रुका तो अबहिन तोका हम मिलत ही। सुन ला कान खोल के, आज तो छोड़ देत ही, अगर कल दोबारा एमन आई गया तो तहां हम टंगरी तोड़ दे, बता देत ही। ना, ना, सारे कहाँ, कहाँ से आ जात हैं सवेरे सवेरे, मूड खराब कर देत हैं यार। अब जल्दी उतरबो न करे, लागे समय। ए, कहाँ कहीं तनी जल्दी चला आया, जा कहाँ भुसवा देखो, भैंसियों में भुखानी है। अरे, अबे दूधो ना निकला है, तो कैसा चाय बनी? हाँ, हम जाबे न करी, चला आई, अबहिने जई, जई हेरी, भूसा गली गली। यार भैया, हमार जिंदगी हो गया है एकदम नरक। सारे जब देखा आटा, भूसा, चक्की, फलाना, धमाका, सब खत्मे रहत। तो भाई पहले निपटब, लाग है प्रेशर, पहले प्रेशर हल्का करब, ओकरे बाद देखा चाही बा भूसा ऊसा, भूसा ऊसा के भट्ठे कोलिया।